सैया मिले लड़िकैया, मैं का करूं, सैया मिले लड़िकैया, मैं का करूं, सैया मिले लड़िकैया, मैं का करूं। आओ हो दखिनहा, बगलिया बैठो, का अड़वा बैठी हो भली भाई? जिज्जी मारिया डर के तनिक दूरवा बैठी रहनी कि कहूँ तहार भीतरा न छुई जाए। तना नाई हमरिया ढोंग सोंग बा दादा। हे जिज्जी, तहार भैंसिया बिसुक ग, कहाँ दहिया पायू? हम तो दादा दही के दुखे ही दही बरा वरा नाई बनाइत। अरे तो मोल मंगाई के बनाई लिया करो भली भा, हम तो मोल मंगाई के दहियो जमाई लिहन। हे जिज्जी, तहार बरवा बड़ा फूलल फूलल देखात है, कैसे बनायू हमहू बताओ। अरे पनिया मा भियाई दियो, इतना तो हमहू जानित है जिज्जी। ई बताओ फूलत काहे है? अरे जब पीसे लागो तनिक मीठा सोडा मिलाई दियो, ओकरे बाद मा खूब फेंटाओ, खूब फेंटाओ, फिर जब कराही मा तेल धरो खूब बढ़िया धीक जाए, तब डारो, देखो कौन मेर फूलल फूलल निकरी। और जब दहिया मा भेबू, अरे दद्दा रे दद्दा, इतना फूल के नरम नरम, अरे मुँह मा धरते गल जाई। अरे जिज्जी, हमरे तो मुँह मा पानी आई गए। सही कहत ही जिज्जी, तोहरे हाथे का दही बरा तो आज तक नाई खायन, तू तो कहत ही कि मुँह मा धरते गल जाई। देखो ललचानी, दहिया मा लागत है धनिया के पतौ डार दिए यू जिज्जी, कहाँ पायू है सैतिया? धनिया के पाता वाता बरहो मास मिलत है, जब रुपया पैसा खर्चा करबू तब ना, काऊ नाई मिलत बाजारी में। नाई जानत रहन जिज्जी कि दही बरा मा धनिया के पतौ डारी जात है। छाने के बाद दही बरवा जानत ही का करी थे? ई कटोरवा के पनिया मा भियई थे, तब दहिया में डारी थे, और दहिये में धनिया के पाता कतरी के डार दियो। अच्छा जिज्जी, दही बरवा ई बासियो नीक लागत है, दूसरे दिन धई दो बासी खाओ तब्बो नीक लागत है। नहीं, दहिया तनिक और खट्टा हो जात है। अरे दादा, दहिया सुन के तो और मुँह में पानी आई गया। खट्टा खट्टा बड़े मजा आवत है खाते दूसरे दिना। अरे जिज्जी, नाई जानी हमरे जेठानी एक दिना बनाए रही दादा जैसे पाथर, हो दहिया में भियाई तब्बो ना गला। अरे हमरे हाथे खाया तब देखियो, सबके थोड़ा दही बरा वरा बनावे गुण होत है। वह तो हम चाहित कि हमें मिल जाए। दिहे रही का हो दखिनहा तोहरे जेठानी तुहू का? हाँ जिज्जी, दिहे रही। अरे ओका काटो कट्ट कट्ट कट्ट, दहियो में नहीं फूलाऊ। खाली फैशन ही भर ही हमरे जेठानी गुना नाई है। जानत ही दखिनहा काहे बनाई लिहन आ जाए? अरे तीजिया भूखी रहबा भली भाई तो खाबो वही मा। जानत ही दिना भर तो निराजल रहे परी भूखली तीजिया, और रतिया मा तो 20-25 बरा खाबो दहियो सुरका। 12 बजे के बाद नहीं जिज्जी। और दादा तब और का तू सोचत ही, संझिया खाई लेबा? अरे 12 बजे रतिया का चाँद देख के खाब। हम तो जिज्जी साल भर से ऊपर होइन जात होई, दही बरा नाई खा पायन। तब का कहत ही कि जेठानी दिहे रही? अरे तो उहे मनही दिहे रही ना। अरे तो दिहे रही खाई तो का कहती साल भर से ना चीखे। का जिज्जी, थोरे का बगलिया छनलका धये है, वो का न दहियम भइबू? ओतना धई दिहन जानत ही काहे, झिनका के बप्पा के नीक लागत है दाली भात के साथे सदका। कौने कामे आए रही हो दखिनहा? तो बतइबे नहीं किहू। अरे यही नाते आए रहन जिज्जी कि हमरे जेठानी के भौजाई के बहिनिया के सथवा तोहरे पंकज के बियाहवा के चर्चवा चलत रहा तो ठिकान जिज्जी। तय तुआम होई गए। अब बहिनी तो बगलिए है, नाई जान पायो हो। हमरे पंकज कह दीनी कि साल भर बाद बियाह करब, जुआब पाई जाब तब। जुआब का हो जिज्जी? ये नौकरी चाकरी पा जइहें तब करिहें बियाह। अच्छा, नौकरी पइहें तब करिहें? तब और का? आ दादा पाई जा नीका है नौकरी, तब नौकरी। आ जिज्जी दुम्मन से? आ जा, दुम्मन से ओकरी भला। हे, सोची थे करो जुगुर छल्ला लगे फोन लगाई, मुहियो लागत है नहीं ही नहीं, चली जाती तो कान के सुन लागत है। अरे जिज्जी, उनका आसन बड़ा गहू है, मुहल्ला गौवा सुन लागल है जुगुर छल्ला बहिनी बिना। जब चली जाती ससुरे तो एकदम सुन लागत है। चली थे जिज्जी हम अपने घरे, तू छानो बनाओ। अरे रुको हो, लई लिहो तब जायो। नहीं, नजर आओ, जराई दियो। अच्छा जिज्जी, कहा थे तो रुकी जाई थे। तना तो है जिज्जी, जौने कुछ बनावे लेवी, पहुँची पर तो जुरतिन दिया लियो। हमारे जिज्जी तू कितनी नीक हयू। तब और का, अन्हरक देखे जरी जाओ, अन्हरा बिना रहियो न जाओ। तोहरे लोग का बिना दिहे हमरे सरकत नाई। उहे तो कहन जिज्जी। हे जिज्जी, बिहान हमहू दुधहवा सेवई बनाई तो तुहे करती लइबे। दुधहवा सेवई और सब पूरा जवरवा पनिहवा सेवई बनावत है का? ऐसन ऐसन बात कहलू दखिनहा, दुधहवा सेवई लइबे। अच्छा हे जिज्जी, सलीम भैया के यहाँ जब ईदिया के दिन सेवैया खावा गए रही, अच्छा तो हम मेवा वेवा डारे रहे, खोवाहिन खोवाहिन आवत रहा, लागत है खोवो वोवो परत है उनके लोग के। उनके लोग के सेवई में बड़ा लागत लागत है, हमरे लोग नाई बना पइबे। पूरा कहू जिज्जी, बड़ा चीज सेवैया में डारा रहा था मेर मेर का। जिज्जी चला एक दिन टराई मारा जाए। कुछ न टराई मारो, खराब हो जाए, हमरे लोग नाई बना पाइब उ मेर कही तो। हमरे लोग के उहे आवत है कि सेवई भूज लियो, दूध डार दियो, चीनी डार दियो, मेवा इलायची डार दियो और का। एक दिन जाई सलीम भैया के यहाँ, उनके फातिमा से कह दी बनाओ, और बनावे हम देखी तो हमरे वाई जाई। जिज्जी हम्मा जाए दिया, हम अपने दुल्हा का कपड़ा भे बाटी हो, फीचे धोक बा, भुलाई गए रहन दादा, तोहरे लगा बैठी रहन। बदिया मा बहुत बोली है जिज्जी कि चली गई रही हो गप्पा मारे। उहे कटोरवा है दियो, तुहे दई दी, लिहे जाओ। हाँ, यही लागे लिहे जाओ, ठीक रही, नाहीं तो हमरे तो फिर के लइ जवइये नाहीं रही, कहाँ भुला उला जाते हैं, कहबू कह के नाहीं देही। अच्छा जिज्जी, कौन कटोरवा, छोटका की बड़का दी? जौन तहार मना कहे दादा, उहे दियो। नाते पूछ लिहन जिज्जी के बा छोटका दी तो कहती बड़का दियो। बड़ी होशियार ही। लाओ, लाओ, चाहे छोटका लाओ, चाहे बड़का लाओ, दिया ही झट से तुम्हें।